अरे हमारे जिज्जी, बहुत मजेदार बात बतायो दादा, हंसत हंसत जान परत है, पेट पिराए लागी हमारे जिज्जी। हाँ, तो मने एको बतिया झूठ नाहीं तुहाँ बताए, पूछ लो चाहे दखिनेस नहीं है। हाँ, एको बतिया जिज्जी नाहीं झूठ बताए, कुल फुरा कहा थी। जवन मेर का हम यो जिज्जी यो छोटको ननदियो रोके रहन आपन हंसी, पूछो ना। हमें नाहीं बोला रहे हो, हम चली चली। हे बड़की जिज्जी, आ चलो चली बाहर। चल बे रे दखिनहिया तहूँ। हाँ, हमहूँ जात रहन उहे कहा। हमार तो जाए मन है। हे तो बाऊ दोनों जनी चली जाओ। हमें ना लइ चलो बहिनी, तोहरे लोग इतना, हम पैदल उतना चलियो नाहीं पाए, हमार गोड़ पिराए लागत है। और जब से हमरे टसवा पकड़ा गोड़वा, तब से बहिनी दिना भर में 10 दाईं तो खाली मुँह नसिया टपटपात है। तनिको इच्छा ना है कि चार परक चल ली। तब रहा दियो ना जिज्जी, तू रहा दियो, तू ना जा, हम दखिनहिया चली जाए। हाँ तब और का, जब तकलीफ है तब का। आ चली रे। चलो। ठीक है, तो जा दोनों जनी, हम जाई तनी कहीं कोई नहीं तेल नहीं है, पतोहिया सरवाई ली दहिना टनिया। जाओ जिज्जी, जाओ। ए आ जिज्जी, वही कहो देखो हमरे पिंकी है तो बोला का कर खवा दियो, बिना बस खाए ना आई बा। वह एक मोला वाली दूधवा खेलक चक्कर में। अरे अच्छा मिली तो खवाई दी। हाँ जिज्जी, वैसे ना सुतारे डांटी के खवाई दी। अरे ठीक है। अरे हो देख रे दखिनहिया, ये मोरी मैया, अब जो गना। अरे हो ते जो छल्ला बहिनी का बड़रिया बैठी ही, उ का करत ही दादा, इनके अकेल कबो नहीं होई। हो देखो है। ए हाँ। क्या ललका जिज्जी, हमें लागत है ना कि बैठी ही कुछ बात गंभीर है। हाँ, चल देखा जाता। देखो ना, लुका के सुनो, वो है मने। लपक आओ ललका जिज्जी, लपक आओ। हाँ, हाँ, चल पीछे है। हाँ, हाँ, अब यहीं एक बोतल पानी लइके बैठी बाटी और खूब मौज से बात करब। हाँ, पियासा करब तो पी लिया करब। ऐसने जगह ही बैठ गए कि यहाँ से जो तो आगे कहीं अइबो करिहें, केउ जनी तो जुरते देखाई पड़िहें। अब केउ सुनबो नाहीं करी। लाव लगाई देखी कहाँ है। Hello, hello, hello. हाँ, कौन? अरे कौन? रहल हरदम मौन। ओहो, अच्छा, तू हो? ई का हो? ई तो बिना परिचय दिहे चीन्ही गयो। मने तू कौने परिचय का मोहताज हो? तोहार आवाज ही काफी है। कर्र कर्र बांस ऐसा आवाज है, वैसे चीन्ही जाए तुम्हें सब। यही से तो जतनी नकली जुगुर छल्ला बैठी रही, सब पकड़ी गए रही। असली वाली के सब हेर हेर आवाजिए से चीन्ही के चला रहा चैनलवा तक, जाने हो। और कहो हाल चाल? खोज खबर ना लिया तो आ नहीं तो। तोहरे अस मरद देव के ना दिया, और हमरे अस मेहरारू सबका दिया। हाँ, हाँ भाई, तोहरे अस मेहरारू तो सबका जरूर दिया। काहे से कि ना देखे लायक, ना सुने लायक, ना कौनो सहूर। हाय रे बपई, कैसन सहूर चाही? माज हम ली, सैंत हम ली, खाना हम बनाई ली, नहा धो कपड़ा हम पहन ली। अब ऐसे ढेर कौन मेर सहूर चाही हो? मने तू कान को तो मर्द होता, जीव मान जाता ना, मेहरारू लगे फोन ना फान ना हाल ना चाल ना कुछ ना का। उ 500 रुपया खाली हमरे लगे परस में है, हम नैहरे पर आई साल भर से। वो वहीं एक दिन गाँव का भौजाई दलिद्दरिनियों नहीं के मांग ले उधार। और तब से उनके संझा ना हुआ था, संझा भरे में लाग दे जा बहिनी। का संझा भई के कोनो गिनती ना है। देखियो ललका जीजी, अरे हम ही 500 रुपया जौन उधार वाली है से, अपने भतारे सोरहन दिया थी। और देखत हौ कौन मेर का रोना रोवाई अपने मर्दे से थी। हमरे लोग से देखो कितना बड़ाई मारे ही, इतना मुहात है, उतना मुहात है। हाँ रे दखिनहिया, आ दादा जेकर मरद एतना उ तनिको न मानत न मुहात न पूछत न जांचत, साल भर से बेचारो का, ओ देख रिया, कैसा हमरे लोग से कहाई नहीं कि दिना भर में 10 दाईं फोन करा, इतना मुहाल है। और रोना रोवा अच्छी सही बात है। गजब का जुरुम सहत ही, और तोने पहिया दतवा चियर चियर हंसत रहत ही। अच्छा सुनो ललका जीजी, और आगे। एक जनी तहार माई ही, वनो ना हम पूछत ही। ना कब्बो मेर के कोनो खर्चा, ना पानी, ना कुछ, ना का हो। का यार, ये तहार पवारा सुने कत्ती हम फोन उठा लिया है का? हाँ, तो तुहे तो बेकार लगबे करी हमार बात। कौने मेर का हम कुल छिपाई के सबके सामने हंसत रही, त हम ही जानित है। न तहार माई, न तहार दादा, केहू हमार खर्चा ना देखत हा। बताओ ले, सासो ससुर ना खर्चा देखत हा, तब बहु तो भौकलवा है। हम बहु कुछ ना जानी, त मैं लिया चलो सामानवा बाना। जान लियो कैसे सामान वामान मनाई जाती बहन बिटिया, लई चलो, हाँ। चार टोक जो बोल दी था तो मुंह सुखाए लागत है, ना ते हम बोतल के पानी ले ले घूमी था। हियाँ यार का करबू तू? तार कवन काम है? कौने लायक हू? कहूँ बहरे नाई लेके जाए लायक हू साथे, ना तो तोहरे आवाज में मिठास है। बार कटाए ले तू कान कौन मेर दुई चुरकी हरदम खड़ा रहत है। अरे तो का करी? एक ठो बहिन हुआ है, वह काट दीस, खड़ा रहत है तब से कुल। तब से खड़ा रहत है, जिंदगी भर तो खड़ा रहत है। देखो भाई, सौ का सीधी बात, अब छोड़ छोड़वल भले कहियो, तुहाँ आना नहीं है। तुहाँ जो कहूँ लेके चला जाए तो बेइज्जती होत है। अरे दादा, हम जानत रहन, हमरे ही पुण्य प्रताप से तू इतने ऊंचे ओहदा पहुँचे हो। आज ये जब ऊंचे ओहदा पहुँच गए ना, हमें छोड़े के नाव लिया तो। हे ललका जीजी, जुगुर छल्ला बहिनी दुख तो देख के दरिया गौ लागत हो। हो देखो, इतना हरामी मरद छोड़े कहत है। बताओ, केने नहीं पुण्य प्रताप से दहिजरू इतना आगे बढ़े है, सही बात है। बहुत छोड़े कहत है। हे ललका जीजी, हमें तो लागत है कि साबन जानो नीके बिटिया है गाँव में। इतना कष्टी दादा सही का ससुरिया का तब्बो बड़ाई करा करत ही नहीं। ई तो हइये है। बकिर इहे रिसिया लाग जात है, जो कुछ कहे लागत तो ससुरे बड़ाई जुटते चालू। अरे मनैया जौन कमिया रहत है, कमियो बतावत है। कही है, "हमार सास बहुत नीक ही, हमार ससुर बहुत नीक है, हमार दुल्हा बहुत नीक है।" उहे तो, उहे कमिया। अच्छा सुनो, जैसे कुछ कहे जात ही। अच्छा, ई बताओ कि तोहरे दिल में तनिको तरिया के नाई है, ई नाई सोचत हमार मेहरारू है, 1 मिनट में छोड़े के नाव लाई लेन। हेलो, लियो, तू अम्मा से बात करो। हेलो, हेलो, का हो, का तू हमरे लड़का परेशान करे हो फोन कइके? ओकर मुँह लटका है। मने तू बौराइ गयो का हो? नाहीं पीछा छोड़बू भुजैनियो? अरे बपई, मम्मी नमस्ते। उखरि परो, सुखी रहो। मने ई बताओ, तोहरे अकिल बुद्धि है कि नाहीं हो? तू हमरे लड़का परेशान करे रहत हो। का तोहार सलाह घटा है हो? मने नाश मार डारत हो। तू पिंड नाहीं छोड़बू? ए मम्मी, ऐसा ना बोलो, हम कौने राही जाई? अब अपने अम्मा पापा बताइ दे तो मरे मरे होइ जाइहैं। अरे नासबा, तोहरे अम्मा पापा नाहीं सोचे के रहा। लाख हमरे घर मा तुहैं भाट गए। तब मम्मी तू ही सोचो, तोरे घर मा तोरे लड़के बियाह नाहीं होत रहा, हमरे बाप महतारी असरा के कइ दिहे रहे। हाँ, तो जब नाहीं होत रहा तो नाहीं होत रहा, अब हमरे लड़का के लाइन लाग है, लाइन। नासबा, तू बंसो बरखा नाहीं चलायो, का करब तुहां? नाव ना लिहो हमरे घरे तू आवे का। अरे मम्मी, हम गाँव भर छिपाए बाटी कि हमार सास वास बहुत नेक है। नहीं, तुम्हें कोनो जरूरत नहीं है हो छिपावे। नासबा, तू सबका बताइ दियो। आही मारी नरक करे ही। और सुनो, हम तोहरे महतारी से कहि दिहे रहन कि हमें का बोलत है, सोने का अंगूठी चाही और दुनिया भर का भार भैंसार बहना साड़ी आंगा, तब अपने बिटिया के भेजो, हमें कुछ नहीं चाही। कह दो तुम्हें पठाई है ना, हमार लड़को राजी है, तुम्हें नहीं लाओ, तब का हम परेशान रही। अच्छा मम्मी सुनो, एक दाईं हमें और आने लियो ना, हम कौनो प्रकार का दिक्कत नहीं कर, बस बहुत सेवा करम मम्मी। हम बहुत दूर तक सोचे कि हमरे महतारी बाप का होई, मर जाइहैं। देखो भाई सुनो, हम तुहैं एक शरत पर चाहे अपने घरे ले आई, तो हम अपने बेटवा के करब दूसर बियाह, और सौतेलही, सौतेलही, जब सौत बोला, सौतिन के साथ ही अगर रह पाओ तो रहो, अगर तुम्हें सौत के साथ रहना बर्दाश्त है तो हमरे घर का काम धाम तू देखियो। ठीक है मम्मी, हम कुल राजी है, हम सौती के साथे रह लिया। बकिल तो हम ही नाहीं चाहित कि हमरे महतारी बाप के कोनो चिंता होइ जाए, मर जाए तो हम का महतारी बाप पाई। हाँ, तो जब सौत के साथे रहे के राजी है, तो हम अपने बेटवा दूसर बियाह करे जाइत है बहुत जल्दी है। बूढ़ा नहीं कब मरी तो नाहीं जाती, बियाह करे जाती। ए, कुछ बरबरानी का हो? नहीं मम्मी, हम कुछ नहीं बरबराई, तब बहुत टेंशन होइ गए। हैं, माय नहीं, टेंशन होइ गए। हमें तो लागत है यही चाल पर डोना चली गई अपने माई दादा लगे, और ज्योति चली गई अपने मर्द के लेके नौकरी कमाए। तुहैं तो मम्मी खुश होए के चाही कि हमार बड़की साथ देती। नहीं, हमार बड़की टड़की जरूरत ना है, हमरे पतोह आवे वाली बा। 16 गाँव लड़का के लागत है 5 लाख रुपया महीना कमाए लाग। हमार लड़का लड़की पसंद कर चुका है, अपने मन का लावत है, और मन करे तो साथे रहो, और नहीं छोड़ छड़वल कइ लियो, जाओ तोहरो माई दादा तोहार कहूँ कइ दिहैं। ये मम्मी, हमें इतना मजबूर ना करो, हम दूसर बियाह उआह नहीं करबे। एक दाईं तो मनम आवाला के लाभ कैली बिटिया भर बाय गवा। बड़ी वही बिटिया तो कहूँ कन्यादान कइ देबे, बहाना अपन जिंदगी काटी, लेकिन तो मम्मी कुल हिम्मत ना हुआ था। सबका महतारी बाप ना ऐसा संस्कार दिया, हरदम बियाहवे करी दूसर। अच्छा तू, हे कलबुट्टा करिको, तोहरे बड़ा दिमाग है हो। तू हमें ताना मारत नहीं, वो जौन हमार बेटवा कहा था दूसर बियाह करे। अपने माई दादा बड़ी संस्कारी बनावत तू। उ नाहीं कही था, अपने बारे में कही था। एक नाहीं सोच ली तो कि चला तो अभी हमहू जवान है, 30 साल उम्र है तो लव कइ ली, लेकिन तब मम्मी फिर डराए लगी था कि कुल ना ठीक है। ना सब है, बोलियो नाहीं नीक है। कहो ललका जीजी, आज तो बहिनी बड़ा कष्ट होत है, तनिको ओर से कोनो ओर से हँसी नाहीं लागत है। ऐसन ऐसन दुख बहुत संसारों में बिटिया परी है, ऐसे सह गई करात ही हैं। हाँ, बताओ, जात है दूसर बियाह करे दादा। अरे तो देखे, वही रही, वैसा घई है ना खाने तो कहो का ऐसन मर्द। और का, जे अपने धोखा दिया था ना, ते घात तो है ये। वकील तो इतना जाने के बाद बतुआ तो बड़े ये फूकी है, यही रिसिया लागत है और कुछ नहीं। ये तो है ये। अच्छा लाओ सुनी ललका जीजी, तब बनी करी चला जाए पीछे में कहीं। आज तो पोलवा खुली इनका कुल जाने लगा। देखो भाई, हेलो, हेलो, काट दियो का हो? नहीं, नहीं काटे आई। नास भकाओ, काहे काहे बोलत ही, दिमाग खराब करे बाटू। अपने माई दादा से कहि दिहो कि हमें नाहीं उनका कुछ चाही। हमार बेटवा इस समनमा बीते बियाह करी उहार। अगर तुहैं आवे खाए तो अपन चुपाई मारे गठरी उठाए चली आयो। और भाई हियाँ आए के बैठ के नहीं खाना है। जानी था, चाहे जवन हुआ, हम कई के खाई लेबे, लेकिन तब छोड़ छोड़ वाला ना करूँगी, छोड़ छोड़ वाला हमार कह दे दुनिया हंसा है। ये दुनिया हंसी, एक पीछे अपन जिंदगी तो बिलवाई दियो। और का ललका जीजी कौने वर्षन हम होशियार जाने, अपन राही अपने गोड़े ही छिपाए छिपाए। सच्चैया बता देती तब तक कहीं नहीं बियाह होएगा दूसर। मम्मी हो, दूसर बियाह हुआ, निधि नाई हुआ, जे एक ठुस नाई सुखी रहते, सौ ठुस नाई रहते, यही मारा हमें कुल नाई पसंद आए कि हमारा बदली यार हम। अरे तो तू अपन गुणगान अपने ना गाओ, हमें जौन कहे के रहा कह दिया। और देखो भाई, अगर आवती हो, सुतारे रहती हो, हरदम हमसे बरहन ना दिहो कि सौतिया के लेके सूता था, सौतिया के लेके बैठा था, बोला था हमसे नाई। हमारे लड़के के जैसन मन कही तैसन करी, तुहैं कुल बर्दाश्त करे पड़ी। हाँ, हम कह लिया। जब दिना भर 24 घंटा में एक दाईं हमसे बोल दिए तो हमरे लिए काफी है। बस तो ठीक है, अब काटो। अब कहियो लड़का के लगे हमारे फोन करके ओकर जीव ना जा रहे हो, रखो हो। ठीक है, अच्छा मम्मी नमस्ते। नमस्ते, कचवारी। गजब ना रखो है। इतना सबका हंसावे वाली आज खुदे दुखी। चलो ललका जीजी भाग चलो, बतुआए भाई धारी दादा ना देख लिया। चलो नास, अब सुपुट्टी मार ली, खेते को जाग मने नहीं कहा था, चली जीजी लगे। चलो दादा, सही कहो, आ भाग आओ। दुनिया में हम आए हैं तो जीना ही पड़ेगा, जीवन जो अगर जहर है पीना ही पड़ेगा। दलिद्दर यस अइसन मरद। ए, अगले जनम मा कुकुर बनबो, गली गली छुछुआबो। अगले जनम मा कुकुर बनबो, गली गली छुछुआबो। 10-10 कुतुइन हरदम तुहैं पिछुआए रहिहैं। जा सरापित है। हे, अम्मा आवती बा। हे, फरियन लइके। वकील तो बाबू अपने अम्मा के नाई बताइबे कुल बात, चाहे जौन हुए। यार से अम्मा पठाई दी और चली जाबे। और कुल नाई का कि सोनवा बा दूसर मेहरारू लावे वाला है। काहे से कि बुढ़िया हमार कहत ही कि पसंद करिहैं, अपने पसंद से करिहैं। और यार से अम्मा हमार अम्मा पठाई दिहैं, जा कोई करब खाब, लेकिन बताइब नाई सच्चइया। नाई तो जो तो हमरे माई दादा कुछ हो जाई तो हमरे नैहरो नाई रह जाई। या बहिनी, बहिनी, क्यों कर चल रहा हो? कहाँ है बच्चा? का रे अम्मा, हिया दिया खोपरा बड़ा दिया बैठी आई। या बहिनी, या तोह कत्ती बड्डी बड्डी फरियन ले आई जमुनिया बहिनी, तोहरे नीक लागत है, खाई लियो। और हुआँ कहाँ बैठी हो बच्चा? अरे वो अम्मा, हमरे बूढ़ा के फोन आ रहा। अरे हमार बहिनी, पूरा कुछ कहत रही, लड़ी वड़ी तो नाई बच्चा तुसे? नाई रे अम्मा, लड़ी नाई है, कही है समनवा बात तार माई दादा पठाई दिहे, चली आयो, कुछ लइका वइका ना आयो, जौन जौन कहे रहन। चलो दादा, कम से कम सुधरी तो, कुल ऊपर वाले करत है, बहिनी उनके मन मा बैठावत है, जौन करत है ऊपर वाले नीक करत है। तो ऐसा ना हो बहिनी, तू जाओ तो बाद मा तुहैं बोला कि कुछ नाई लायो। नाही, कुछ नाई कही है, कही है कि सवनवा बीत जाओ, ओकरे बाद आओ, करो खाओ। ते पठाई दिहे हम अम्मा, काहे से कि देख, पूरे नैहर के जतना मेहरारू बिटिया ही सब कहत ही साल भर से ही परी हो, परी हो। ई तो है हमार बच्चा, जैसन तू कहबू तैसन करब, ये हमार बहिनी तार महतारी होई। जौने मा तू कभी रहबू बच्चा, जौने मा तू तैयार होई, हमहू तैयार हमार बचवा। हम तोहरे खिलाफ नाई चलब हमार पुतहु। तार जौन इच्छा हुआ, जैसे कहबू तैसे करब। हाँ, तो है। तो ले जाई बहिनी जमुनिया, धो धा दी, खाओ, खाओ। चल आई था। तब्बे दलिद्दरऊ हमरे दुल्हऊ जौन है दुबरात चला जात हैं। हे पियऊ दुबर भइलई हो, साउतिनिया के चक्कर में पियऊ दुबरा भइला हो।